लोग कहते हैं मैं शराब ये राम रे। तेज लैट्रिन लाग बा, गर्मी इतना ज्यादा होती है। कल पूड़ी का पहले मारे एकदम गांड फाट गया। चली तो ये हगी बताई। चली तो जल्दी पहले हगी का। गर्मी इतनी ज्यादा होती है। का बताई, एकदम पूरा हालत खराब है। अरे साला, ये फिर से गुड़गुड़ाला, पूरा गर्मी में हालत खराब है, फिर से जाए पड़े लौट के। बुरा ही पता है। गर्मी से एकदम हालत खराब है, पेट वोट छोड़ दे तो और दिमाग खराब है। अरे क्या करूं मैं इसका? गर्मी एकदम, का बताई, गर्मी इतनी ज्यादा पड़ती है। अरे साला, ये फिर गुड़गुड़ा लाग। गर्मी पड़ती है, इन पे नेउता इतना होइगा, का करी। अब की लैट्रिन माने, अब की जाते डिब्बा लेके बहरे और जाते की दवाई लेके आई सब पहले तो, ताकि पेट सही हो जाए, गर्मी में हालत खराब है यार। अरे बाप रे! बहुत तेज जलाता है पेट। चलिए जल्दी भर लेता हूँ, ज्यादा ही बदलम भक्ति आई। हाँ, ये रहू सब जो ना, पनिया ऐसे खोल रही हैं, इन्हें बंद करे रही। चली देखी तो, आज पिए के जुगाड़ बनाए लेबे। अरे भैया, के पैदल आते बे? अरे यार, का बताई भाई, सोची चढ़ के जाब ना, साइकिल के टायरो घिस जाए। ओहो, बड़ा दिमाग लगावा था। चला, कौनो बात ना, एक रखे रहा। हाँ। ठीक है, एक ता लड़किया बच्चा बियाह होए ना, तब एक कागज चलाया के बराती लेके जाए, ठीक है? हाँ, हाँ। और चलिए, और चलिए, पिए जुगाड़ बना जाए। ये जरूर। और का? ठीक है, चलिए। अबे बहुत दिन हो गया, अबे आज सुबेरे सुबेरे अगर पिया जाए, ज्यादा नीक लागे। चला, ओकर रज्जो बुला लेते ही ना, ओकरे पास ज्यादा पैसा बा। चला यार, साइकिल खड़ी कर दे तो जल्दी चली, ठीक है? ठीक है। हाँ। अबे, कहो भैया। कहाँ इतना जल्दी जल्दी भागे? देखा था यार, पेट झरा था, हालत खराब हो गया है। अबे यार, तो कहाँ हगे जाता? ना। अच्छा, हम कहा तो पैसे वैसे पाए कि ना है? दवाई वाला यार, दवाई लावे जाते यार। पैसा ले आया ना? हाँ यार। अरे यार, चला यार, चला। यार, कहाँ, पैसा तो जरूरी कहाँ है यार, हगास लाग यार। अरे यार, छोड़ा यार, दवाई ववाई ना लाओ, चला तो हम देसी दवाई, जोन का कहते हैं? अरे साला। खंभा, खंभा लेके तो हगास मुतास सब बंद हो गया, एकदम जाम। चल, चल, चल भैया। अबे हे। हाँ। लेकिन पैसो वैसो देबा तबे तो लाओ दरुइया। अबे जा लेके आबे, हमरे लगे स्कैनर भेज दे, बहुत पैसा है। हाँ, हाँ, जा, एक फोन पे कह दे, जा, ऑनलाइन। स्कैनर भेज दे हमरे लगे, हम हाँ, ए, वहीं आमे के लगे चलते बगिया में, आए? हाँ, हाँ, वही ठाकुर के लगे। हाँ, हाँ, हाँ। चला हो रही। चला, ठीक है। चलो। यहीं बैठा जाए। हाँ, यहीं। ठंडा तो आ, बैठा, ठंडा तो आ यार। एकदम मस्त। अरे साला, अब सिर्फ एक चीज के इंतजार है। लेके आवे बस जल्दी। बस लेके आवे। अब मार के यहाँ सो जाए थे। पेट ओट तो सही यार, देखा पेट ओट जोन छोड़े यार ना। पैसा देत ही ठीक है। अरे अनजान थे यार, ये पहले बताओ, पैसवा दे देबा, अगर हमारे साथ साथ होना रहा तो कैसे मजा आए? अबे साले। ना रहा, पैसो ना रहे, तोरे सब ना रहा बा। जा सही। अरे कहूँ ना जा यार भाई, तू भाई है यार अपन। तो फिर पैसा दे के एहसान कर देते जैसे। ना यार, हम सतवा पीते हैं कि ना देखते? आप जिंदगी लीवर कुरकुरवा, मतलब वो फेफड़ा। कुछ ना खराब हो, हम आई ना। हाँ। बैगन। चला ठीक है, देखी। साला बहुत समय लगा होता है बे। कुकुर आऊ, आवत है। ए यार, का करे यार, यार, ए, यार, भाई, भाई, भाई। ए, ई का लेके आवत है बे? तू ढेर के रहीस ना, हम कहे नहीं। पनिया 2000 भेजे रहे। अरे, 2000 भेजे रहो ना, पनिया पिया करे थे यार। यार, पनिया पिए थे यार। नहीं, देखा, ये सब अच्छी बात ना होए। देखा, दारू आया है तो पानी। नमकीन लाए ही। हाँ। चार पैकेट। अरे बाप रे! ए, इतना झूठ ना बोला करा यार, दुई पैकेट लाए, चार पैकेट गिना होता है यार। अरे, चाहे अबे पी लेबा तो चार ठे दिखाए हूँ। चार ठे दिखाए? हाँ, पी लेबा तो लेकिन। देखते यहाँ। भैया, ब्रांड है, ब्रांड लाए यार एकदम। का? Iconic white. अच्छा, हाँ, हाँ यार, ये नमक सुने रही। हाँ, बढ़िया एकदम। हम कह रहे स्कूल ना सिर्फ लिखत रहे, पढ़त है ये ना रहे यार, एक वजह से मैं आवत ना है भाई। अच्छा। चला, छोड़ा, पैक बनावा यार। पढ़ाई लिखाई बीच में ना लावा। हाँ। पहले दारू मारो, के बाद फिर देखा जी। लावा, गिलास निकाला। रुको जरा। यार, और आए ना? हाँ। सबर करो। आए? ना आए और क्यों ना आए? तो बस ठीक है। मिलाई, सब ना खत्म करा, कलियो पिए गया भाई। यार भैया यार, और दे दे यार, बहुत दूर से दौड़ के करे ना। यो साला अपनी आदत से गरीब हो। हाँ, हाँ, अपन करा दे भाई। ये अच्छा ना लगा, बताए। यार, तो देखो, घर में घर है, इतना मेहनत से सब कुछ लेके आवा था ये भाई। मतलब, ये पहले बताओ कि बरतिया जावत का मेहरारू हमें दे दे। हमारा फाड़ दे अगर मेहरारू के बारे में हमरे कुछ बोलने तो। हाँ। ठीक है। तो मतलब हम वो धोआ वो सब चीजें के सुहागरात हमें मनावे जा। सुहागरात मनउबा? भौजी आई तो ठीक है। अरे तो वैसे मजाक करत रहे वे, जैसे ही करत रहा। ठीक है। मजाक, मजाक ना, पनिया मिलउबा यार। अब आदिन दे यहाँ। यार, ये दोगलापन वाला काम करा था यार। तू चाहे अब गुस्सा लागा था हमरे। समझ गया। मजा आई। हम आउ दे, हम आउ ले, जानना कि ना है? ला, पानी मिलाई पहले। बताया। बस। ले, पूरी एक बोतल खत्म हो गया। अरे बाप रे! क्या करूं मैं इसका? और ये मादरचोद गांड मार ली थी तो एक बोतल के। मार साले का मार, छोड़ दे साला, नुकसान कर दीस। अरे भैया, अरे, अरे, छोड़ दे, अरे, छोड़, अरे भैया, दारू का, अरे, पैसा मैं दे रहा है, पैसा मैं दे रहा है। ए, पैसा यही दे रहा, पैसा यही। पैसो मन दी मारो हमन का है। हम तो ना मारे ज्यादा और नहीं मारे ने। ला, सब जने से बदला ली, टेंशन ना ला। पी, पानी दे, पानी दे। हाँ, लावा। पिए था एक बार, तब बताए तो बहन सब जने का हम। ये अच्छी बात ना हो। तो पेट खराब है ना, पेचिस परत गया ना। ले, पानी दे। ला। बताया? दलिद्दर बस। ले ले यार, थोड़ा अड़ा दी। ले पकड़, पकड़। पहले थोड़ा अड़ा दी। जय हो माता भवानी, आवा तू हमार दारू चाटा। जय हो माता भवानी और कलुआ रानी की। जय। हाँ? जय। ऐसा न करबा। ऐसा न करबा यार। बड़ी मस्ती है। खुशी। चाट दे थोड़ के। तो कच्छा दिया थोड़ा इसे। कौन दारू लाए बे? अरे वाह, बड़ी मस्त यार। मीठ तो लागत है। लावा यार, चिकनवा दे यार। बहुत मजा आया यार। बहुत मस्त यार। मार दे, लेकिन यार, ये अच्छा ना करया। अरे यार, तोरे पेटे खातिर देखा, टॉनिक लाइक टॉनिक। तोरे पेटे के एकदम मस्त जुगाड़ है, जान ला। देखा ना, पूरे जिलो भर में, पूरे सुल्तानपुर भर में चला जाबा ना, केहू दवाई तो आज तुरंत सही ना कर पाए, लेकिन अबे देखा, पीते मान तो आप पेट एकदम मस्त। तो यार, रुको पहले तुम लोग। हाँ, बोलो। रुको। हाँ सर, सर बोलिए सर। देखो, हाँ सर। अभी जो मौसम चल रहा है ठंडी वाला। हाँ? ठंडी? हाँ। हाँ सर, बहुत ठंडी चल रही है। इसमें तुम लोगों को कूलर की जरूरत पड़ेगी। हाँ, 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 हाँ। तो सर, बियाह कर ले हम लोग? ये क्या लौड़ा घूम रहा है? लोड़ा? इसका होगा सर। इसका? हाँ, हाँ, इसी का था। ये सारा बांध के ना पौधे कहाँ पर? जब जब देखा मैं इनके पेलत रहा था। उड़ रहा है तेरा, तो बंद कर, उसको रख। अरे चलो, कोनो बात ना, दारू पियो, दारू। आए? दारू पियो, दारू। हाँ, हाँ, सर जी। ओए! फिर? एक शायरी मारे दे भैया हम के। अच्छा, मार ले, तू मार ले। कहेन कबीर। हाँ, कहेन कबीर। हाँ, कहेन कबीर। उधर ही, उधर ही, उधर ही कहा था। हाँ, इधर ही सुना भाई साधु, इनके बारे, ठीक है? हाँ। अच्छा, हमका। कहेन कबीर और सुना भाई साधु। हाँ, और? तोरे बुआ का लगे भगवती काटू। शाबाशी न दे, बल्कि पैसा वैसा हो जेबी में दे दे हमें। पैसा वैसा ना, ना, एक चीज आकर। ना भाई। निकाली? ना सर जी, ना चाहिए। अरे यार, कुछ और बात करते हैं, निकालेगा फिर। अरे यार, ओकर तो चिल्लर रखे रहेगा। अरे यार, अब रहा तो तू अब रहा, अब दारू पिया यार, तुम दारू पियो यार। लावा यार, पहले चिकनवा खा ली। उनका हटाम दी सब खाए। ए, हाँ? अबे साले। बैगन। मादरचोद। अरे बचा ला। दारू के। अरे ससुर, तू बाबा तो सब आधा रुका तो। अरे मार रे। दारू वाला। दारू वाला है रे। जिंदगी में सबसे मजाक करे, दारू से मजाक ना है। ठीक है? ऐसा रह लिया, यहू खत्म हो गया है, वो सब तो फोड़िन डारे हैं। इतना ठंडी हम बहरे गए, हमें समझ में ना आया। अरे बाप रे! लावा, एक हाथ फाड़ के फेंकी। यार, पहले तो काफी फैला लें हाथ, जैसे भिखारी आते हैं, भाई से जितना ज्यादा कम पड़ जाता है, वैसे ही मुंह बना ले, ले। बस ये और? बस भैया, तो लड़कियां बना रहा है, 25-30 लड़कियां पैदा होए और 25-30 जी मेहरारू रहा तोरे। क्या के ना तू क्वार्टर? राजा है, राजा। हाँ। राजा है। अरे क्या करूं मैं इसका? ये रे, एका पकड़ वैसे। एका गिरसवा। अरे, ये कौन, कौन है? बस कर। अरे, बस। बस, बाहर का। बस कर भैया। अब पकड़। अपन याद है यार, भाई यार। ला, हाँ। अरे यार। ए, देखा यार, अब थोड़ अरे रुका यार, पानी रखा यार, पहले पनिया हुआ रख दे यार, हमरे पिया। नमकीन निकाल यार, थोड़ा नमकीन निकालता है यार। अरे मादरचोद, रख दे रे तो बाबा। पकड़ के सही, पकड़ तो। अरे छोड़। आगे और आगे, और आगे। बाहर आदि दारू वाला आदि झाड़ दी इस भाई दारू यहाँ। आज छुआ साला को हगे ना साला। छोड़ दे, कैसे मरे रहा थे सारे। हाँ, एक टांग है, चल। हाँ। हट।